मंगल, ओ मंगल। अरे आओ भौजी, बैठो। का बैठो? तुम्हारे वजह से हमार साल भर का त्योहार खराब ही गया। और तुम कह रहे हो बैठो, बैठो। हमार लड़का बच्चा सुबेरे से आम बिड़ाई खाए खातिर बैठे हैं। आओ बैठो, पानी लाई, पियो। पानी नहीं पे, जाओ, हमार त्योहार लेके आओ, हम जो अम्मा भेजे ना, हम जाई घर में बनाई जाके। हाँ भौजी, त्योहारी तो लायन ना है। ला रहो तो फिर लाओ हमका। लेकिन का बताई भौजी, त्योहारी लेके जैसे तुम्हरे गाँव से निकरा, वैसे बीच में रास्ता वो परत ही ना मनकापुर के बाजार, तो हुआँ देखा भौजी, जो अपने हियाँ आम सारे 10 रुपया में कहूँ नहीं पूछ रहा, हुआँ सार 100 रुपया बिक रहा। भौजी, हमरे मन में यो बात आई कि जब यो हियाँ ये तो गंधैला आम साला ये तो 100 रुपया किलो बिक रहा, और तुम्हरे हियाँ जो आम लाए ना, वो बढ़िया खूबसूरत हंसता हुआ आम रहा है। हम भौजी सोचा ये वाला आम तो और महंगा बिकाई। फिर भौजी हम देर नहीं कि चट्टक अंगौछा उठावा, उतारा कांधे से बिछा दीन। बिछा गए, जैसे आम बोरिया तो नावा है ना, लाइन लाग गया दुकान के सामने। पहले बेचा 100 रुपये के 1.5 किलो। फिर हमका जब देखा ज्यादा लोग हैं, तो कहा बढ़ा दे, फिर 100 रुपये का आधा किलो दे लगे। अरे भौजी, तुमका का बताई, छिन भर में सब आम बिक गए। हाँ, तुम आम बेच डारे हो? तुम भौजी गलत सोच रहे हो। हम यो सोचा कि हियाँ आम महंगा है, हियाँ आम इनका महंगे दाम में बेच ले, हुआँ जाके भौजी के यहाँ, अपने यहाँ सस्ता आम नहीं ना, हमका हुआँ भौजी लेके दे देबे। हुआँ चाची तुम्हारी 5 किलो भेजे ना तुम्हारी अम्मा, हमका हम 6 किलो भेजे, 7 किलो भेज दे दे भौजी के हुआँ लेके। लेकिन भौजी उल्टा होइगा, हुआँ तो बेच डारा, हुआँ बेच के जब हियाँ आए ना, तो हियाँ देखा ये आषाढ़ की वजह से अपनो ही बहुत महंगा आम रहा। आज बेढ़ाई जैसे तैसे खा लियो, और 2 दिन बाद जैसे सस्ता होई आम, हम तुमका लेके दे देबे, और बाकी वो ले जाओ दाल वाली। यो बताओ भौजी, हमका लागत है अम्मा से पूछो, झोला जानो फटहा देन ना का है, दलिहू छिरिक गए काफी, कि कमे देन ना, हमका समझ में नहीं आ रहा। अब भौजी वो ले जाओ, घुइया बनाओ तो तुम तो घुइया ले जाओ, थोड़ी घुइया बना लो, वो अचार धरा है। त्योहार आ जाए, 2 दिन बाद त्योहारी का करबे? का होई गे बिटिया? अरे चाची, हमरे मइके में इनकी बिटिया भी आई, उन गए रहे त्योहारी दे, और हमरे घरे चले गए, हमरे घर से त्योहारी ले आए, और रस्ते में पड़ी बाजार तो यहीं बेच खाए नहीं। तो ऐसे तो ना करे के चाहिए, उनका त्योहार दे देवा चाहिए, उनके बच्चे छोट छोट हैं, आज त्योहार का बैठी हैं वहीं। तो लाला गलत कहने ना, बेचे के तो ना चाहिए। ना, वो का बेच के अब वो सुबेरे से इंतजार कहे बैठी हैं। इंतजार न करे के, लाड दे देओ। आओ कहाँ? हमका बता रहे हैं कि 2 दिन बाद त्योहार कर लियो। त्योहार आए, हम 2 दिन बाद का करबे त्योहार करके? गलत है, त्योहार दा बताओ, उनके आदमी बाहर रहते, हियाँ रहते का? हाँ, अब कहाँ जाए, नहीं लड़का मलका है, लड़का जा सकत ले। अम्मा हमरे, हमका 2.5-3 किलो से दाल नीचे नहीं देती हैं। अब पूरी दाल छिड़का के चले आए, और थोड़ी सी दाल बता रहे कि ले जाओ भौजी बना ले जाके। बेच लिए नोइये 90 रुपये किलो दाल ही। और नहीं, इतनी दाल छिड़क जाई का? गिरी तो सब गिरी का, तनिक बच जाई का दाल, बताओ? अगर तुमका थोड़ा दे तो तुम ना लइ जाओ, पूरी सामान दे तो लइ जाओ, नहीं तो तुम ना लइ जाओ। सही बात है, जित्ती ला सामान उत्ती ले, नहीं तो उत्ती का करियो? हाँ। 100 ग्राम दाल में हो जाए का, 100 पाव खान दाल जो और सुबेरे से लड़का बैठे हैं। हैं? और का? त्योहार है। गलत बात है ना? अरे हमका तो पता रहे कि उठाई गिर आदमी, बेकार पर अम्मा का, हमरी अम्मा का नहीं मालूम रहा ना कि ये तन के आदमी अब दोबारा के मना कर दियो। अरे हम मना कर देबे कि फोन करके कि कबो आदमी आवे तो कुछ कौनी चीज दीने। का मतलब? ई त्योहार लेके आ इनके नान नान बच्चा बैठ रहे हैं सुबेरे से ती के, इनके आदमी परदेस में है, और ई सब बेच खाएन। तब वही का फिर देहे। अब दे चाहे घर से दे, नहीं तो फिर न लइ जाए। हाँ। तनिक देते तो काहे का लइ जाए? तनिक दाल ले यार, 100 ग्राम, 100-150 ग्राम दाल दे रहे हैं। बताओ, उतनी दाल में हो जाए का? अरे 90 रुपये किलो यार, बहुत ज्यादा तुम बता रहा हो यार। अब कौनो जान, हम चोर है ना का? चोर नहीं ना, चोर नहीं ना, दुकान सामान दे दियो यार, त्योहार है। झोला बटा रहा। छिरिक गए तो दाले में छिरिक गए, आमो छिरिक जाते तो जाना जात। नहीं, आम तो यार हम बतावा, इनका बता दिन भौजी पूरी मेन बात। तो जब आम बेच के आए तो दालो बेच के आए। बेच खायो। अरे महीना भर का दिए ना कि 2-3 महीना चल ले, तो ये बताओ ऐसे ऐसे काम करत हैं। बेच के खा ले ना, का बताइए। भाई का बताइयो? मत सुरझो, अगर बेच दे वा खा घर से दे। तो घर से उनका नान नान लड़िका उनके बैठे सुबेरे। अब जाओ, काल देबे, जाओ। अब आज त्योहार है तो काल देहैं, तुम ना लइ जाए। हम लइ ना जइबे। हाँ। हमहू सबक सीख लीन है, कहू भलाई ना करे के चाहिए। करो चाहे ना करो। होम करे तो हाथ जलत, हम तो सोचा चलो इनका ले जाई, नहीं हमार कौन गर्ज पड़ी रही का? तुम